अम्मी। हाँ। होली के चक्कर में इनके दोनों जने के मर्डर होइ जाए। तो भौजी के साथे मजा फ्री में लेंगे। होली सारे हम खेलब, हम खेलब, हम खेलब। अरे हम खेलब, हम खेलब, कहत है। एक जने तो छिनरात रहे ना, नौ छिनराए लागे। अरे यार, छोटे आवत है। कत हो भैया छोटे? हाँ? कहाँ जाता है भाई? कतौ नहीं, काम से जात रहे। अरे कौने काम से भाई, ये होलिया में जात है? अरे जरूरी काम रहन कौनो, यही से जात रहे। अरे हमका कुछ दाल में काला लागत है। अच्छा। तो जनते नहीं का? नहीं यार भैया, जानत होई तो बताइत ना यार। होली आवत है, जात ही चमेला भौजी से होली खेले। भौजी से होली खेले जाता हो? और का? अरे भौजी से हो? हाँ हो। अरे यार चला फिर, हमहू चलता ही फिर। चला। चला। चमेला भौजी बैठी हैं। तो? चला उन्हीं से होली खेले जाए। हाँ, आओ चली फिर। कस हो चमेला भौजी? का हो देवर जी? हाँ, हाँ, रुका, आवत है, खेलित है। ए, आई ये लुच्छा लफंगा होली खेले, इनका कौनो काम ही नहीं। आवा हो देवरू। अरे भौजी, तोका कहाँ कहाँ नहीं हेरत रहे। पहले हमरे साथे होली खेलू। नहीं भौजी, हमरे साथे खेलू। नहीं भौजी, हमरे साथे खेलू। देखा, तू दुइ जने पहले फैसला कइला, फिर बताया केकरे साथे खेले का है। सारे अब की हम भौजी के साथे पहले होली खेलब। हम खेलब। हम खेलब। हम खेलब। अब सारे तो सब गाय के बहा दे। हाँ, हाँ, जे कि जीते ना, उही के साथे हम खेलब। हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम से खेलब। सारे हम खेलब। नहीं, हम खेलब। अरे सारे हम खेलब। हम खेलब। अरे हम खेलब। अरे चल ना। हम कहते हैं, हम हट जा। हम खेलब कहते हैं। नहीं, हम खेलब। हम खेलब, हम खेलब, हम खेलब, हम खेलब कहते हैं। छोड़ दे। हम खेलब। हम खेलब। छोड़ दे। हम खेलब। हम खेलब। हम खेलब। अरे हम खेलब। हम खेलब कहते हैं। छोड़ दे। हम खेलब कह दी, कह दी भौजी के साथे। अरे सरवा, ई तो मारता होता है। हम खेलब सारे, क्या सारे? अम्मी। हाँ। होली के चक्कर में इनके दोनों जने के मर्डर होइ जाए। तो भौजी के साथे मजा फ्री में लेंगे। भौजी, हैप्पी होली। हाँ, जीत गए। वाह। हाँ भौजी, क्या काला खत गया? हैप्पी होली भौजी। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। अब ए! हाँ? रंगा लगा कह रहे, चटके नहीं कह रहे। अरे भौजी, सब छूट आ होली में। निकल, निकल, जा। अम्मी। हाँ। अनंत आज देवरवा होली नाहीं खेलत रहे, तोसी छिनरात रहे। हाँ बिटिया, हमहू के लागत रहा। कस बेटवा, कहाँ जाता हो? अरे बाबू, जात ही खेते में। अच्छा, खेते में जाता है? हाँ। जा फिर बेटवा, हम चलता ही घरे। और तू तो बाबू बुढ़ाई ता बड़ा रंगबाज बनता है। अरे बेटवा, का रंगबाज बनता ही यार, अब जा कुमिर होई गे है, तू बतावा तहा रंगबाज बनता ही। जा सारे काम करा, हम चलता ही घरे। ठीक है, जात ही। हाँ, जा। जात तो वही, लेकिन खेते में ये बुढ़वा के सारे के विश्वास नहीं होता है। ये घरे वह घरे छुछुआते रहत है, बहुत छिनरा में बुढ़वा बाई। जात ही खेते में, जल्दी ना आउब। एक तो एह घरे में हमरे पतोहियो का जाने कहाँ गया है, कौनो अता पता नहीं रहत, अब का बतावे। अरे पतोहिया! हाँ बाबू, आवत है। का बाबू? अरे ई का करवा लेहे रे दुल्हनिया? रंग डाल देहेन है। अरे हम सोचे पहिले हम डाउब, और तू दूसरे से डवाए के बैठी है। एक जने तो छिनरात रहे ना, नौ छिनराए लागे। अरे बिटिया, हम कहाँ छिनरात ही? हम तो आवत ही, डह बगर के घरे आवत ही। आ देखत नहीं यहाँ तो हम महतारी डवाए के घूमत यहाँ। अरे बुढ़ऊ, तू तो अब देवर ही डाल देहेन तो का करी? तो हम केकरे डारी? खुद के डाल ले। अरे अब का बताई हम, ये तो नतिनियो एकदम टहक टहक बोलतिया है। बुढ़ाई दाई में ता ज्यादा मन दौड़ता है, छठियाना है। अरे जानती है पतोहिया? हाँ। अरे मना नहीं बुढ़ाना है, शरीरिया अकेल बुढ़ानी है। तब तो बुढ़ऊ तो फुदकता है। अरे हाँ, अब जा फिर दूसरे के दवाई ले आ, हम ना दवाउब, जा। चल बिटिया। आजकल के कलयुग लगा है, पतोहियो दूसरे से दवाई कियावत यहाँ, अब हम केकरे जाए के डाई? चला, दूसरे कतहूँ देखी।